मामा, आज रहबे, चला जाबे? अरे कहाँ चला जाई, ही ठान लौट जाई हम। मामा, बिदैया दे दे फिर। अरे ससुर के नाती, भाईने कम से कम घर पहुँचा दे हमका। मामा, आज रुके, हम अंडा बनवाउबै। अंडा नहीं, घंटा बनाई देबे, बनाई देबे। मामा का दी घंटो कहाँ मिले, फिर उहे बनवाई देब। ससुर के नाती। हो चला घूम आई मीना बाजार पिया, लाई के मोटर कार पिया ना। चल के घूमी बाजार लेब कंगन औ हार, चल के घूमी बाजार लेब कंगन औ हार, टिकुली लेब जैसे, टिकुली लेब जैसे चंदा चमकदार पिया, लइके मोटर कार पिया ना। चला घूम आई, चला घूम आई मीना बाजार पिया, लइके मोटर कार पिया ना। कहो लोधन। का बा बोधन? तू हियाँ का करता है? कुछो ना, हम घाम लेत ही। अरे घमोत घरौ निकला बा। हाँ, तो जा, हमार मन का हुआँ लेब की। हम जानत ही तू का करे हियाँ आके बैठा बाटे। केथा बिना आया ही? मामा आवत है ना? मामा ना आवत है, बड़ा मामा, मामा करे है। हम तोहार सहूर सब जानत ही, मामा जौन ढूंढी लावत होइहैं, यहीं रस्ते में लपेट दी, घरे तक ना पहुँच पावे। हाँ, तो मामा हमका मयात है, तो हमका लइहे ना का? तो का तोरे अकेले बरे लइहे का, हमहू बरे लइहे, समझे? आउ लइ लू। तो का हमका माई बताए दी, आके हियाँ बैठे रहे, रस्ते में सब खाए लें। हाँ, तो बैठा है, का करो बैठा है? तो हाँ, तिही तो महू रह। का करे हियाँ, तू अपन अंते जा ना। काहे अंते जाई? हाँ, हमसे कट्टी ले या तो अपन अंते जा बैठा। आज मिट्ठी ले ले ना ले। नाही, मिट्ठी ना ले बाबा, आया है। मामा आवत है, मिट्ठी ले ले, बड़ा आग बनत है हो। अरे का मामा, तू अकेल नहीं का, इमो बैठे रहब ना जाब घरे। जे हियाँ बैठे ओकरे खुजली होए। तोरे खुजली होए, तोरे छुई लेब ना। हमहू छुई देब वहीं से। महाराज जी ने बताए दे। हटिए ना, दे, दे, ओ, ओ, हाँ। ओ, दादा। होश में रह ना, मैं दे दे, मैं बता देता ही। अब मैं जात है, उल्टा दे, माई से लहवावत है कि नहीं, वो करत है ना। यहीं बैठब। हमरे गोसठिया। मामा आइ गए। मामा ढूंढी लावत है, ओए, ओए, खा मजा आए। ले लू, ले लू, खाबू, ढूंढी खाबू। अरे, ढूंढी, इसमें लेके मामा ढूंढी ले आवत है। ना, तू लड़ुए खाबू, लड़ुए? हाँ, लड़ुए खाबे करब। हाँ। लड़ुए इस मुँह लइके। आ तू? लड़ुए इस मुँह लइके अपना। मामा आइ गए, मामा आइ गए। टिकली ले लो, कनबाली सदा लो। ए मामा, रुका पहले। मामा का लाए हैं? ए भने। रुक गया, हट, हट गया। हट गया ना। सारे तोहन भाईने ना, सारे हमरे कथरी के चीला रहा तू। हट गया मामा, हमरे बरे लाए हैं। हाँ, हमरे बरे लाए हैं। ससुर के नाती घरे पहुँचा देगा सारे। छोड़ दे है। रुक जा ना तो भाई। हाँ, साले एकदम लिहाड़ा लागत है। कबो साले घरे ना पहुँचा दे एक्को जने हमका। हम कहती मामा हमरे सब बरे लावत है, हम सब अपन रास्ते में खाइ लेत ही। अरे तो यहीं आया, आए तो का छोरा सी नहीं क्या? हाँ। घरे ना ला सकता? अब बहिनी ऊपर से बिगड़िहैं हमका। ना बिगड़िहैं। चला घरे तू, मामा चला घरे। तो गिरा के मार डालो, अब संतोष पहुँचा देबू। चढ़ाए दी उठा अपना। अरे देखी देबे हमहू का, तोहरे ना ले अकेल। हट, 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 भाग। ससुर के नाती। अरे ससुर के नाती, अबहीं बीजा चार बात कहिहैं हमका। मामा। बहिनी बिगड़िहैं। चल भाग। मारे जाता है हथुआ कांपे। रुक जा, हट गया। ले गया भाड़ में जाए। उठावा साइकिल सारे। चला हम चलते ही, चला। चला रे, चला। पहले झोला दे। रुक जा, हट जा। हट जा बे, हेमा, हट। अरे तो हट जा रहा था वहीं। अरे ससुर के नाती, हमार मथवा जिन खराब कर, बस साइकिलिया उठावा सारे। हाँ, उठावा माँ, चलो उठावा। हाँ, कैसे साले नहीं के। रेड़ुआ देबे यार। वो अकेल ना लेबे, हम बताइ देत ही। चला उठावा। चला मामा। मारे है। गति कइ दिया हमारे। मामा, गेहूं और चावल। मार खाता खींच दी साले अबहीं तोहका हम। मामा, आज रहबे कि चला जाबे? अरे कहाँ चला जाई, ही ठान लौट जाई हम। मामा, बिदैया दे दे फिर। अरे ससुर के नाती, भाई ने कम से कम घर पहुँचा दे हमका। मामा, आज रुके, हम अंडा बनवाउब। अंडा नहीं, घंटा बनाइ देबे, बनाइ देबे। मामा का आधी घंटो कहाँ मिले, फिर उहे बनवाइ देब। ससुर के नाती। घंटा बनवावत जा तू। तू ही तो कहत है। समझोते साले घरे ना पहुँचे तो बन जा तू। मामा का तो नाक तो नहीं। यह लाग है, यह लाग है। अरे, यार, ले जा, ले है। मामा, सामने देख के चले के चाही। झलवावा तो वह साले कुकुर भल यहाँ, मगर तू सबे ना भला साले। हाँ, हम सब पिलई यही। उठावा। अरे साले। साले नहीं के, क्या सुनाते? का भाई तो घर पगला गया का साले तई? तू ही तो कहे मामा उठावा। साले हम ऐसा बोरी में काहे उठावा? ई पगला गया का एकदम, एकदम है साला। ए पागल है ये, एहसान नहीं के, पागल है पूरा ही। ये जो लोधना है ना, बहुत हरामी है। तू बोधन चुप रह। घुघुरी, खिचड़ी लेकिन ना आउब अब हम हियाँ। तोहार सब जौन सहूर है। दूसरे के भाई ने भला है, मुला तू सारे एकदम लिहारा निकल गया। निकारा। पकड़ साइकिल। न जाने के का मुँह देख के चले हैं। मामे के मुँह देखे होबे और के का? अरे मारवा आवा जिन हमसे कहा ना, इतना मार मारब कि निपुरिन जाबे। हे मामा चल, चल, ओकरे कहे हम ना नहा, चल। ए, कबे बोधरा? हाँ, लोधरा। जा खटिया कथई बिछावा। अरे खटिया मचिया बाद में करे, पहले साइकिलिया खड़ी नहीं करते तो। स्टैंडवा मारा। तब ऐसे साइकिल खड़ी की जाता। अरे काहे भुकावत है? तू तो नाती। अरे तो तू ही तो कहे साइकिलिया खड़ी करे का? स्टैंड पे खड़ी करे कैसे साले? मार डालबे घरे तक बराबर पहुँचे ना देबे तू। पड़ी रहे दे उठाही। का भाई नहीं कैसे चलता है तू? अरे मामा, हम ऐसे चलते हैं ताकि तोका दुख दर्द ना होए। दुख दर्द ना होए। गिराए ठेले हमका बाटू लाग, हमरे चोट है, चलती है तू दुख बांटे खाती। ससुर के नाती। चला। बैठा मामा। का बहने? हाँ मामा। कैसे खटिया बिछाया है? अच्छा। ये पूरब पश्चिम है। पूरब पश्चिम नहीं, हमारा कहे के मतलब। हाँ। पौना दुपरा है कहे। ना मामा, उल्टा ना ना। तो? ई हमरे बाबा जो रहेन ना, हाँ, हाँ। वो बहुत शौकीन रहेन हैं। पहले के जमाना में खटिया के पावा जितना नीचे रहे ना, हाँ। उतना ऊपर और रहत रहा। उतना ऊपर निकाले रहत रहे हैं। अच्छा, अच्छा। तो ई बतावा। हाँ। नीचे वाला पौना तो हमका दिखाता ना है ना। अरे वो घेर्रावत घेर्रावत घिस गया है। अरे मामा, गाँव आ, हियाँ खटिया लइ जाए को, तू उठाए के ना लइ जात हन के। हाँ। पकड़े ना छन, घेर्रावे लागेन, तो घिस गए। घिस गया। ससुर के नाती, उल्टा है खटिया बिछाए बाटू तू। अरे, बोधना, तोरे दिमाग ना ना का बे? का बाटे? ई बाबा वाला खटिया ना भाई। तो? सीधा कराई। सीधा कराई। गई के। दिमाग में पत्थर पड़ गया है तोरे सारे दुइनो मिली के। बैठे। का भाई ने? का मामा? कथरिया नहीं निकाले का आई? नहीं तो। तोरे हियाँ पानी ना निकाल। 80 फीट पे है तो पानी में रखी है। अरे पगली, 80 फीट, 100 फीट का ना बात करता ही हम। तो? कथरिया गंधा दिया जैसे फुनैने गोली हमें मारी रहा है, डाय रहा। असल मामा का है ना, हाँ। भैंसिया के मेरे कीड़ा पड़ रहा है, तो ही बांधा रहा है ना, ठंडिया मुरहा हो जाती। अरे ससुर के नारी, तोहका हमहिन मिले। अरे कौनो बढ़िया कथरी लाइक बिछाए होते हैं। अरे तब नाना तोहका कहत रहन, पड़वायस होइ गया है, नहाते ना कबो। अच्छा, मतलब नानक जर ए घरे से जाए ना, जैसे हमार बाप रहन वैसे तुहू सब यहाँ भइने। अरे तो मामा जड़िया जैसे रहा वैसे कनखियो तो होए। अरे तो वैसे ओनहु रहन बापो हमरे, कटहर सार पेड़े में पाक जाए ना, तो डंडी लग नीचे से कोवा खोद खा लेत रहन, मूसर सार लटका रह जात रहन, 6 महीना तक लटकत रहन। ए बोधना। का बा? अरे जाए पानी वानी लावे, माइक बताए दे मामा आए हैं घुघुरी खिचड़ी लेके। झोलवा धइ दे, कतौ लटकाए दे पौना उना के। अरे कल्ला ना ले, तू ही सबको लाए ही ओका हम। ना धरम ना। अच्छा, मतलब घर से केहू लोग भाग गए? हम लेहे नहीं तो का दिक्कत क्या है? अरे लेहे रहा, बोरियो लाग धैले ही, साइकिलियो धैले लाए के। ए अम्मी। हाँ। मामा आइ गए, चला पानी पिए के दे दे। मामा हो। हाँ भैनी। जवन चौना लाया है, हाँ। ओमन मार पाई पड़ी है। अरे तो लै ली सूप, पंखा लगाई, ओसाए बने तब लेके आई हम। अरे हमरे घर ढेर हो गई हैं। ढेर हो गए हैं, मतलब पछोर बने ना सकते? नमस्ते बहनी। नमस्ते भैया। और सब ठीक है? हाँ, बढ़िया बहनी। अपने का होता है? अपने सब ये होता है। चलो ठीक है। जीजा हर का हाल चाल है? कतौ गा हवे। अच्छा, अच्छा। चलो ठीक है। के कथरिया बिछाइस है? हमहिन बिछाए हैं। ये तो कब भैंसी कोढ़ाइत है। अरे देख ले बहनी, कौकुत दुइनो जने के न कहे। अरे तो बहन, नया नाई कथरी लाइत गंदा न हो जात माई। कथरी धरी है। हाथ गंदा हो जात, कहाँ नहात हन? गंदा हो गया। मतलब नहाई था ना हम? ससुर के नाती। पिए मामा। पनिया से पीबे करब। रुक जा मामा, तोका हम खियावत ही। अच्छा, खवाओ। बड़कई खियाई, छोटकई हमें से? अरे, कौनो खवावा एक ठी। का भला उंडे? अरे यार, कैसे लाया हो? हमें माछी मरी है यार। हाँ, ठीक है। काहे बराबर भैया के परेशान कइ देत हा तू? देख ले बहनियन के सब सहूर। भैया तू पनिया पी ले, इन्हन के तो आदत खराब ही है, इनसे सबसे जीव भी आई गया है। अरे बहनी, हम पनिया तो पीबे करब। मेघई खेते लगे मोड़े पुही, पहुँचाए तो ही मिठाई के लालच ठेल ठाल देन हमका साइकिल में, ऊ खेते में साइकिल लेके चला गए। अरे साइकिल लेके आ, साइकिल लेके जाबे तो का भाई, तू हुआँ बुलेट लेके जाबे? फिर बात ना खराब करब। झोलवा हेमू दे। काहे दी हो? तो का अकेल खाबे का, जौन रेड़ुआ है? अरे तो वहीं बाटे तो लीन जाए। देखत या बहिनी? ऐसे थोड़ी होए, पिछली दाईं हमका याद है, सारा रेड़ुआ गायब कइ दे रहा। अरे भैया, बहने दे दे, बहनी ले जइहें, धइ देइहें कहत ही। ले आवा, परेशान करे यहाँ। मारे रहा था, 1 किलो मिठाई लावे रहा, कटाहू ना देते हैं। तो 2 किलो ले ले ओकर। हम बहा दे सब, पानियो ना पियब हम। पानी पिया मामा। ए मामा, कहाँ गोसात है यार? खाए ला चली घूमे खेते। हाँ, चल दे, रुक जा तनी के, हमका सोहतिल हो जा तनी के। हट ये! तो निकुलक शांत मिल गए। का रे? हाँ मामा। पहले बताओ, रात में सोए नान का तै? नहीं सोए ही मामा, कल ठंडा पानी धो ले रहे, मुँह जुकाम पकड़ ली बा। ऐसे यार, संझा सबेर दौड़बू, एह मुँह मुँह तो जुकाम ठंडी हुले रहे तोरे सब जनी के। कहो। का मामा? यार, तोरी एक नक्शुआ ही बदल गया साहब। ये सफेदवा हाइब्रिड का यार, हे यार, देखो कितना बड़ा बड़ा बा। असल मामा, ये सफेदा जानता है? हाँ। चला, चला, हो गई, छोड़ा। सब सफेद है भैया। अब कहो हे बोधे। का बाटे? मामा हथवा में का ले हैं अबे? का ले, ए भाई ने ठंडी लाग दिया, बटोरे हथवा की। देखी। गाजर उचारे हैं तो। मामा, ई सहूर अच्छा ना लागत, बता देते ही। जेकर गांजा रहा ना, उल्टा सीधा बोलबो करी, हम बता देते ही। अरे भाने, तू सब तो का बोली है? ए यार भाई। चला। अरे तो ओका फेंक दे जल्दी ना अब। अरे गंजरिया नहीं यार। कहाँ हुआ फाना है यार, जल्दी चला आवा, जड़ाता है। हाँ? हाँ। अच्छा, अंगूठा में जलन होती है का? हाँ। अच्छा, राशन लाग रहा है, अंगूठा ना लाग। लाओ। ई मतलब सुरती? यार, अबे हम खाए ही। अच्छा। हाँ। का भाई ने? हाँ। ई के मनइया? अरे गौना का गया दिन के बेटवा है ने। मतलब गूंगा है का ई? नहीं तो उसी बात करत रहन का अबे तक? नहीं यार, ई कहीं पता ना, 25 दा का समझावत, हम समझ नहीं पावत ही। हाँ, बोल ना पावत बेचारा। चला, वह सुरतिया मांगन देन। चला। सुरती दे? हाँ। गड़बड़ कइ दे है। का भा? अरे यार मामा, ओझाई काम जानत है। तो जेकर सुरती खा, तो ठोंकू देत है। ए, ला, नहीं ला। का हमार सुरती से? अब दे दे, अब जाए दे, तू भोगे, तू जाने, चला। अरे, ये तो अच्छा फंसाइस। चला।